जन्मो जनम के जुड़ल ऐसन बंधनवा है, आहे किस्मत से मिले ऐसन घरवा आंगनवा है, आहे किस्मत से मिले ऐसन। सास ससुर मिले माई बाबू के जैसन, जेठ या जेठानी लागे भाई बहिन जैसन। सास ससुर मिले माई बाबू के जैसन, जेठ या जेठानी लागे भाई बहिन जैसन। कलुआ तो लागे हमरो दिल के अरमनवा है, आहे कलुआ तो लागे हमरो दिल के अरमनवा है, आहे किस्मत से मिले ऐसन घरवा आंगनवा है, आहे किस्मत से मिले ऐसन। लई के जनमवा हम आई बार बार हो, मिले है लोग, मिले है परिवार हो। लई के जनमवा हम आई बार बार हो, मिले है लोग, मिले है परिवार हो। सोचल सपनवा रही गइल सपनवा है, आहे किस्मत से मिले ऐसन घरवा आंगनवा है, आहे किस्मत से मिले ऐसन। अब बेटे, का होइ गए? काहे तू एतना परेशान हयू? कुछ नहीं अम्मा, कुल घर के बहुत याद आवत है, ललका दखिनहा के याद आवत है, कलुआ के हरदम याद आवत है। कुल हरदम आवा जावा करत रहीन अम्मा, तो कुलिन के बहुत याद आवत है। का रे बेटे, हम तोका जलम दिहन, पाल पोस के एतनी बड़ी किहन, बियाह गवन कई के विदा कर दिहन। अब आज तोका उनका सब बहुत याद आवत है, हमरे मतलब कुछ नहीं? नाहीं अम्मा, ऐसन कौनो बात नाहीं अम्मा, हम तुहा काहे ना मोहाइत है, बिना मोहाने हम वहाँ से चली आए ना यहाँ बाटी। देखो, जब से हम आए नहीं, तब से तोहार केतना ख्याल राखित है अम्मा। वह तो बच्चा जब से आयु है, तब से कहियो फुलौरी, कहियो डुबकी, कहियो लपटा, कहियो कुछो, कहियो सोहिना, कहियो फरा, कहियो पकौड़ी, कुछ न कुछ बनाए बनाए खवावत हो। का कही, तोहरे ही रहते हम तनी कुछ चटक मटक खाए लेते, नहीं तो वही पतोहवा दाल भात सब्जी रोटी, दाल भात सब्जी रोटी, वो सोनू सोन धरत हैं। उनका तो जैसे कौनो शौकवे नहीं है कुछ बनाए धारे। नाहीं अम्मा, जब तक हम बाटी ना, तब तक हम 10 दिन के लिए जब आई जाब, तो हम तुहे नीक नीक बनाई बनाई खवाई, तब वही लगे जाब, तहार कपड़ा लत्ता धोई धाई कहिया, तहार कथरी बिछौना, मुड़े में तहार जुआ कुल कई के हम जाबे अम्मा। का करी अम्मा, हमरा जियरा कहत है कि हम रही, लेकिन देखत बाटी घरा लाग जात है आग तनिक घरी, जैसे घरा से डोलित है, एक दुइ बोरा कहूँ गेहूँ धान लइने चल दिए झिनकू बप्पा। पहुनवा ऐसन बात है। हाँ अम्मा, 5 कुंटल गेहूँ तब की बेचे रहे है, और बेच के अम्मा पैसा पता नहीं कान का किहिन। वो तो गयन मौके से एक दिन गुप्ता जी हियाँ, तो बतावे लागे कि मलकिन जौन गेहूँ दिहे रहे बहुत बढ़िया गेहूँ रहा। ठीक, तो हम कहेन कि कहिया गेहूँ दिहन ना भैया, कहिन लाए रहे बनवारी भैया, 5 कुंटल गेहूँ रहा, तो हम ओका अपना निजी खाए खरती धई लिहन। बहुत बढ़िया रहा, बहुत बढ़िया रोटी बनत है ओकर। तो मलकिन अब की फिरू दिहो गेहुआ। तब हमरे कहेन सोचेन, हाय रे दादा, हम इन्हें कहियो गेहूँ नाहीं देन, वह अम्मा यहाँ चली गई रहनी, तब इनके दाँव लाग है। तब आएन अम्मा, तब बहुत झगड़ा किहन, बहुत झगड़ा किहन। पैसा कौड़ी पूछे लागेन, कौनो पता ही लता नाहीं का किहिन, का नाहीं किहिन। काहे कि हो कोटवा के जेबिया में धरे हई, सझवा के देइत है, सुबहिया देइत है, दुपहरवा के देइत है, चौराहा पर से आइत है तब देइत है, हो गुप्ता जी देबे नाहीं करे हिन। ऐसे ऐसे बहाना करे हमार अम्मा, अब दिए के नाव नाहीं लीन न दीहिन। का नी का किहिन रुपया, लास्ट में ही हमें चुपई मार लिए एक परा। नाहीं बच्चा, यही मारा तहन तोहन नाहीं रोके थे कि जाओ, चली जाओ। हमरे करमवा फुटहा है, एक जनी हमरे आई है तहन देखत है, वन्हे चूल्ह के किनारे जाए के न कहो। बहिरा बहिरा हुरंडा मरिहैं, बेड़ छोले जइहैं, घास काटे जइहैं, चार ठो छलहट के साथे बेठुआ उखाड़े जइहैं, लेकिन भीतर का काम उन्हें करे कह दियो, तो वह हुमसिहैं नाहीं। घुघुआए घुघुआए धरा रहे, तब तो जान लियो बच्चा, महीना भर भरता भात, भरता भात, भरता भात बनाई के कचाई गई रहन। हो, लेखपाल के अम्मा मर गई रही, ओकरे बाद हो, उनके मिट्ठू लाल के अम्मा मर गई, केहू न केहू मरी जात रही तो मनवे नाहीं करत रहा कौनो। कौनो चीज अभी है, सबका खतम भा है, तो तनी नीक नियर बनावे लागू, तब खाए लागन, नाहीं तो हम खाए बिना टूट जाइत है। ए जिज्जी, जिज्जी हो। आय, ई तो ललकी के आवाज लागत है। अम्मा, तू सुनियो है? लागत है द्वारा केहू है, बुलावत है। क्या हुआ बहिनी? ओए अम्मा, पाए लागी अम्मा, अरे हमही होई ललका। अरे हमरे ललका दखिना, आइ गए दादा, हमरे जीव के टुकड़ा। चलो बढ़िया भई आइ गई, आज बहुत बढ़िया बढ़िया खाना बनाइत है। जीजी। हाँ, आइत है बहिनी, आइ गएन दादा, आइ गएन बपई। बैठा बहिनी लोग। अरे अम्मा, हम्मे नहीं पहचान्यो? हम जिज्जी का देउरान लागित है, आयन बाटे उनसे मिले। तोहार पहचान का हम का करब? अरे अम्मा, हम हुई, हम ललका हुई और ये हमार देउरान हुई दखिनहा। जानी बड़की दीदी हमर सबका नाव वाव कबो नहीं लेती रही। नाम लेती रही, चार गारी तोहरे सबका देती रही। कान कान छड़ाती हुए ललका दखिनहा, बतावती रही कि वहाँ रहन लूट लूट खाती रही हम्मे। हे जिज्जी, हमरे सब तो बड़की जिज्जी से मिले आए रहन, लेकिन ई बुढ़िया लागत है बहुत ही खराब है, तब तो इनके पतोह में नहीं बसर गुजर होत है। हे जान नकबोलवा वाली है, ये का कैसे फुसर फुसर बतवात है रे जुल्फरिया? अरे अम्मा, ये कहत है ना कि जवन ये अम्मा है बुढ़की बहुत नीक है, बहुत बढ़िया है ये। हाँ, रहन चाहे नीक है, चाहे बेकार हुई, तोहरा पास सब का मतलब है? अरे ललका दखिनहा, अरे हमार जीजी। अरे ललका दखिनहा, दुइनो जनी हम्मे इतना मोहात, आय रे दादा, आज ना हम तोहरे दुइनो जनी खरती बहुत रोवत रहन। पूछो अम्मा से। अरे ललका जीजी, ई तो बुढ़िया बतावत रही कि तोहरे सबका बहुत गरियावत रही कि दू ठो छोलाटी आवत ही हमरे यहाँ, कुल खाए पी के चली जात ही। चुप रहो, बुढ़िया के बात ना मानो। बुढ़िया अगर यही लायक होत ना तो पतोहिया इन्हें खाना बनाए के ना दियत, चार ठो गारी दियत ही इन्हें। अरे ललका दखिनहा, कलुआ कहाँ रहि गए? कलुआ काहे नहीं लेके आयो तोहरे सब? हे जिज्जी, कलुआ कहिस ना कि काव जाई हम, चली जाओ तोहरे दोनों जनी मिल भेटाए आओ। बड़की अम्मा कहियो फोनवो पाती नाई करती हैं। नाही, ऐसा ना हो सकत, कलुआ जरूर आए हुई। हम तो विश्वास ही नहीं करब कि कलुआ ऐसन कहि दियई। बताओ, बताओ कलुआ कहाँ है, बताओ ही। बताओ ललका दखिनहा, बताओ कल्लू कहाँ है, बताओ ही। कलुआ के हम एक झलक देख लेई। बड़की अम्मा, हम याद आई। कहाँ है कलुआ? तोरे पिछवा। कहाँ रे कलुआ? हाँ रे, उठ, उठ हमार बच्चा, हे लल्लू, उठो, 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 हमार कल्लू, उठो ही। अरे हमार बहिनी, इतना याद आवत रहा तोहरे सबके, इतना याद आवत रहा ना कि का बताई, बहुत रोएन है आज। अम्मा से पूछो, अम्मा समझावत रही कि बच्ची हो, उनके सबके साथे तो रोज रहत हो, रहो दुइ चार दिन औरो, हमें नीक नीक बनाए खवाई दे। जब से आए हैं ना, तब से अम्मा के खूब नीक नीक बनाई खवाइत है। जिज्जी, हमहू के तोहार बहुत याद आवत रहा, जिज्जी, बहुत याद आवत रहा। हमरे सब पूछत पूछत आए न हमार जिज्जी, हम घरा नाई जानत रहन। जाने कलुआ काहे खदियरू घर हुए, खदियरू घर पूछो तो एक जने कही नाई, उनके दादा के लुटावन नाव है। तो हमरे सभी जब बसा वाले से कहन तो बसा वाला कहिस नाई जानित है। तब आए तो वही होटलिया पूछन कि भैया लुटावन के घर कौन हो, तब बताइन हुए कहीं सीधे चली जाओ ऐसे। जिज्जी, जब से तू चली आयु ना, बेथुआ के साग खाए के नाई मिला है, जानियो। और इतना बड़की तिउराइन मइहाँ लौकी फरा है, इतना कोहड़ा फरा है कि काव कही जिज्जी, तू होती तो हमला बोल दिया जात हमरे। अच्छा ठीक है, आई गई हो, अब हमरे साथे एक दो दिन और रहो यहीं, ठीक? और जितना गाँव में बियरहा बाटी है, तितना नोच घसोट के ले आवा जाई रात बिरात, और ओकरे बाद खाए पी लिया जाई, तब दुइ चार दिन में चला जाई। अरे बड़की अम्मा, तू नाई जानियो, बड़के बप्पा खाल नाई जानत हो तू। जानी थे रे कलुआ, कोनो कांड तो नाई किहिन है? बड़की अम्मा, बड़के बप्पा एक बोरा लइके गए धान बेचिन है, और गाड़ी में पेट्रोल डालिन है, और ओकरे बाद एक ठो कारी कवन मेहरारू हुए परका है, बैठाए के लइके कलियो चौराहे गई रहे, मटर समोसा खवाए के लइके आइन है, आजो लइके गई रहे बाजार, और ओकरे बाद एक दिना गौरा चौकी देखे ना लइके ओका घूमत रहे, कान कौन मेहरारू हुए बड़की अम्मा? बक झूठा। को ललका दखिनहा? हाँ जिज्जी, तब्बे तो हमरे सबका आवे परा पूछत पूछत। हे अम्मा, एक काम करो ना, हमरे पयो के जाए दियो, नहीं तो तहार दमदा मारी घर फूक तमाशा कई दी अम्मा, कुल मारी नुकसान कई के धई दी, कौनो मेहरारू के चक्कर में जानो फिर परा है वह। नाई जिज्जी, तो हमसे नाई देखी गए, हम कहेन फोन नाई लागत है बड़की जिज्जी कहिया, तो चलो हमरे हियरत ढूंढत पहुँचा जाई वनके घरे, अउ सनेसा वन तक पहुँचावा जाई। तभी कहो कलुआ अगुवाई किहिस जिज्जी, तब हमरे सब आए पावा गए। ठीक, अब एक्कौ मिनट नाई रुके भर टाइम है, नाई तो फिर कुछ ना कुछ वो बेची दिया है घर के। नाई हमार बहिनी, एक्कौ मिनट हम नाई रुकब अम्मा, हमरा सबका चले दियो अम्मा, खिचड़िया में फिर आई भैया भेज दियो त्योहारी लइके। अम्मा चले दियो, नाई झिनकू बप्पा मरिया कुल नाश कई दिया है घर दुआरवा। ठीक है बच्ची, जब ऐसन बात है तब जाओ। चलो हे ललका दखिनहा, चलो ही लागे, चलो, चलो।